हाँ हो, बोला। काम वाम के यार बहुत दिक्कत बाटे, बड़ी बेरोजगारी बाटे, कतौ जुगाड़ लगौते यार। परेशानी तो बहुत चलत बाटे यार, चला कतौ जुगाड़ पानी कुछ न कुछ किया जाए तबही काम चले। ये यार, दुबे जी आवत हैं का? हाँ यार, शायद वही तो है ना यार। हाँ, चली, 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 चला, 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 मिली थे पहले उनसे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे दुबे महाराज, पाला की। भैया, भैया। मस्त रहो भैया, राजा भैया, जाओ रहो। और सब ठीक दुबे महाराज? केहर टहरत जात है? अरे का बताई दुबे महाराज, काम में बड़ा दिक्कत रहा, वही हम सब हेरे निकरा रहे, तब तक आप दिखाई गए। अच्छा। वही हम कहे दुबे महाराज लागत लौटा है न, जौन है शहर से, हम कहे रच के नहीं, इसको जुगाड़ लगावा जाए। और बताओ। बहुत परेशानी चलत बाटे। केथाक परेशानी तो है सोन के बा यार, हमरे रहा तबे बतावा का प्रॉब्लम बा? काम धंधा ये देखा, नौकरी सर्विस मिलत ना इन्हें, और आप तो बढ़िया सुनते ही कि बड़ा बढ़िया बतावत, सुने में आवत है, कमात कमात है। का करत है आप कमो? अरे वो हम का करते ही जौन बा, हमार जिन पूछे बहुत बनाई बाजार बा, ठेकेदार है वहाँ। का बात कर? 200-400 वर्कर हमरे लगे हमेशा रहत है नहीं। हाँ? फिर क्या तू और जानते दुबे महाराज यार, फिर हमसे झूठे परेशान है। तो झूठे परेशान है। काहे परेशान है तू? पति हमार नंबर ले ले, आवे दे जौन बा, तो ऐसा के 5000-6000 रुपया रोज कमा जाबे यार। रोज का? और तू का जानते है? यार। तो बड़ा बढ़िया दुबे महाराज, सुना, हम से कतौ लगवाई देता महाराज, हमार नंबर लेन का दुबे महाराज। बस, बस भैया, पर नंबर हमें दे दिया अब। कब ले लौटाई बात अब आपकी? अरे हम एक हफ्ता के अंदर लौटब, जौन वो हमारा काज होता है, ऑफिस वाले जौन भाई फोन, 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 गड़िया में रहे तो हमारे फोन करत रहन, जल्दी चला आवा, लौट के आवा ना। अपन नंबर बोला तो दुबे जी। नंबर बोला। हाँ, लिख ले, 9769006699। ओके, बस। हाँ, हाँ, अब सेव कर लिया। ठीक दुबे महाराज, तब कब जावा आप रिटर्न? अगले संडे के हम पहुंचत हई, तो सन मंडे के पहुंचा वहाँ। चला, मंडे पहुंच जा, फोन करब। हाँ, हाँ, फोन उठा लेबा ना। अरे, काहे फोन ना उठाओ? भाई, आजकल लोग नंबर देने के बाद भूल जात हैं। हाँ, हम चौबीसों घंटा मोबाइल पर रही थे। हाँ, तब ठीक बा, चलो, ठीक, दुबे महाराज, हम सब फोन करब, हाँ? फोन करब, दुबे जी, प्रणाम। ठीक बा, ठीक बा। प्रणाम भैया। जा, जा, राजा हो जा, राजा हो जा, भैया। यार, एक नंबर काम इनकर बाटे। पता नहीं यार। हम सब झूठे मूर्ख बना है। दुबे महाराज। हाँ हो भैया। दुबे जी, फोनवा लगावा यार तू। हाँ यार, पहुँच तो गए हम सब, साईं मंदिर के लगे कहे रहे। यहीं कहे रहे ना? हाँ, यहीं कहे रहे। फोनवा लगावा, रच के पूछा। हाँ, लगावे के पड़े। रुको जरा। ए, केकर फोन आई है भैया? हाँ? ये तो दुबे हरन के फोन है। हाँ? इन्हें सारे का आई का लगाता है? हेलो। हाँ दुबे जी, प्रणाम। मस्त रहा राजा भैया। और भैया? अरे भैया, कहाँ है? साईं मंदिर के लगे कहे रहा, हम सब आई गए है। अरे यार, इन्हन आई गए जौन बा है साईं बाबा मंदिर। अच्छा ठीक बा, हम ऑफिस में है, आज अबे टाइम ना है हमरे लगे। एक काम करे, कल आवो, कल आवो तो देखत है, हाँ? कब मुलाकात होए? कल यहाँ आवो, ठीक रहे। आज हम बहुत काम से थोड़ा बिजी है, चला गा ही अंत जाने। अच्छा। 15-20 लेबर लेके अंत ठेकेदारी चला गई, बड़ा लंबा चला गा है भैया। एक काम करा, काल आवा, आप 12-1 बजे आई जाए, हाँ? हम सभे आई गए, कहाँ रुकी हम सभे? हला, हम जावा यार, का कहत हैं? का जाने क्या बात? हेलो। हाँ भैया, एक बार दे बोला। अरे राजू, दुबे महाराज भैया, हम सब इतनी दूर से आए, चला आए, अब तू कहत है हम बाटी ना खाली, राजू, कैसे का होए? कब तक खलियाबा आप? अरे आज हम ना खलिया, 10-12 लेबर लेके हम अंतई चला गा है जौन भाई जाना, दूसरे साइड पे नया साइड एक मिला हमें जाना। अरे यार, चलो जाए दे, का करी तो हमसे रिटर्न जाए, दूसरे दिन आई। हाँ, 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 वही कतौ जा, स्टेशन वेशन पे कतौ वड़ा वड़ा पाव खाए के सोवत जा, फिर काल मिले, हाँ, हमसे। स्टेशन का अब जात ही तब दो नहीं है, तो दूसरे की चल जाए, कतौ देख लिया, दूसरे दिन आ जाए यार। चला जाए। बताओ। 2 रुपया हमें। आओ, चलिए, आगे कुछ चाय पानी किया जाए। चला जाए। आओ, चलो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हे राजू, हे, वो देखा, हो के यार? दुबे जी हैं, का यार? आओ, चल, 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 चल। आओ तो देखी क्या? ए, दुबे जी। अरे बाबा! का भैया, ये तोहार ऑफिस है? अरे हद से यार। यार, यार, ये तू। जवन काम तू करता, ये बताए होते, हम सब का करे तोहे पीछे दौड़ी? अब फोन किया, जौन कहत है कि हम ऑफिस में हई। बताओ। हाँ? कौनो क्वेश्चन नहीं, भंडार के काम करत हई, जौन बा, का करी, जौन बा, बम्बई में जाना ना है, काम धंधा के बड़ी प्रॉब्लम बा। अरे, राजू, तू प्रॉब्लम तो मतलब जवन बा, उहे बतावा ना तू। हमसे सबे तो जौन भौकाल बनाए, भैया, हम वहाँ जाए के अरे, तो ठेकेदारी करी थे। तब सबसे थोड़ो गाँव में बताओ, जौन बा, कि हम भंगार के काम करते, हम सब भंगार तोहार आपन हई। आखिर हम सब कालीन के घरे से निकला है, अपना कपड़ा कुल लइके। अच्छा, एक काम कर, एक काम कर भैया रे, केहू गाँव में बतावत मत जाए, जाने कि यही काम करी त हम, जाने। अरे गाँव तो का भाड़ में पड़ अरे राजू, हम सब केहू से न बताओ, ओकर टेंशन जिन दुबे महाराज, देखा काम कौनो छोटा बड़ा ना होत। बस कर्म प्रधान विश्व कई राखा, कर्म अच्छा होई चाहे बस आदमी के। चर्चा मत करत जाए। अरे चर्चा अरे ना करब भैया, एकदम ना करब। कहो गाँव से चला आया, बताओ, हम सब जाई कहाँ अब? तोरे भरोसे तो आई अरे चला, हम काम देवाउब ना, काहे टेंशन लेते हैं? काम कौन देवाउब? तो अब तू कहा हमसे फोन पे कहा कि ऑफिस में बैठा है। राजू, तू खुद ही भंगार बीनत है, हमका से कौन काम देवाउब? अरे, हमार बड़ी कमाई चले, कच्ची बुनिया तो हो पता अरे भैया, हमरे बस का नाई भाई, हमरे भी सब बस का नाई। अब यही कुल करवाउब राजू दुबे महाराज? अब और का करत जाबे? ऐसे अच्छा खेती बाड़ी करब, गोहूँ धान लगाउब, वो करब। अरे फलाना, उससे ज्यादा कमाई अहमन बा। भाई ना, चला, अच्छा, चला, पहले खत्म। यही कहत रहा का लाखों रुपये महीना? हाँ। 5-6,000 रोज। ए भैया, एमन 6-7,000 रोज कमाबे। अरे भैया, हिम्मत कहाँ से मिले? अरे, कहाँ बा रुपया, कचड़ा में रहत है। एक काम करे महाराज, जाने, हाँ? पैसा ढेर कमाते हैं ना। हाँ भैया। हमका से एक 10-20 हजार की हेल्प कर देता, हम सब एक चाय टपरी ही खोल ले। बस, बस, जाने? बस। अच्छा, चला, ठीक बा, चला। हाँ। ठीक बा? ठीक बा, ठीक बा। लेकिन कतौ चर्चा मत कर जाए गाँव में। तब तक केहू न बताए। सासो ही ले जाए केहू जने। जब हमार काम बना तो हम काहे चर्चा करबै? हाँ, ई काम से मतलब बा? ई जान ले जाए कि हम कुछ देखे नहीं है। ना, ना। नहीं, एकदम बिंदास रहा, हम सब है, पेटे के पानी पेटे में रही। हाँ, एकदम भूल जाए। बस, बस, ओकर तो निश्चिंत है। ठीक बा। खाली हमें सबके पैसा 10-20-50 हजार रुपया के व्यवस्था कर दे, दुनिया में पान दुकान चला, तो सब टपरी खुलवा देते हैं, चला। हाँ। पहले लेकिन हमें से चला चाय पानी करवा। हाँ। अरे चला, खूब बढ़िया नाश्ता करवाई यार, पेट भर के होटल में बढ़िया खाना खियाई। पहले।